या समझाई द बलम अपने माई के, गारी देली हाथ झमकाई के। हाँ, समझाई द बलम अपने माई के, गारी देली हाथ झमकाई के। अरे कहाँ चली हो ललका जिज्जी हाथ झमकाई के? अरे दखिनहा खेरी थे। यह लिया, यह ठाही गप्पू के माई से गप्पा लड़ावत ही। हाँ, ललका जिज्जी तहार आदत नाहीं निकलत, कहाँ कहाँ आए तुम्हें हेरियान। अहिए मोरी मैया, आग लगे जरी जाए। मने अबहीं नहीं हम आए न कहो गप्पू के माई, हम तुमसे गप्पा लड़ाई था। आ जा भली भाई, अबहीं नहीं आई है ललका जिज्जी, कहाँ हमसे गप्पा लड़ावे पाई। वाह देखा, वहीं से हम देखते आई था। अब कहते नहीं देर में गप्पा नहीं लड़ाई। अरे वो मूड़ी झमकाए घुघुट्टा डारे आधे मुँहे, अब गावती आवती रही। तो जब देखी तो झमकावती गावती आवती हैं, तो क्या चला बीच में टोक दिए? हाँ, ओकरे बाद जैसे पहुँचन तैसे तू आई है। तो वाह है तो चलो, चला के कि नहीं तू? हाँ, ना जाए को तो बताए दो। हाँ, नहीं तो यह कहबू कि चली गई चुप्पे, पूछू नहीं। कहाँ जाती हो दोनों जनी? वह तो हमहू हेरते तू है तकान है। तो यह गप्पू माई भेटानी तो कही तो मने कहूँ हमरे तक नहीं देखी ही, तैसे तू आई परी। आखिर तुम जाबू कहाँ दोनों जनी हो? अरे दादा, तू जानते नहीं हो? अरे का बोले, एक जने बाबा हो निकरा है, बहुत जोर शोर से उनका बहुत हल्ला है, जौन कुछ बतावत है कुल सही जात है। अच्छा, तो वहीं जाती हो का? हाँ, हाँ, बाबा के बारे में हमहू सुने है, हमरे नैहरे हरो कर हल्ला है। तो मने तू चलबू आज? अरे जात ही, चल फिर देखेन है जात, अपने मारते के लइका है। और सथवा उनका भतीजो जात बा, हौसिल्ला पड़वा, फुरा है। तब का मने झूठा कही था अपने आँखी देखे ना, तो उनके लोग का निपट याद है, तब चला जानी, नहीं चल फिर कहीं हमार कुछ सुनाए आही। और बड़की जीजी जाती, बड़की जीजी कहा थी अब कि हम ना जाए पाए, तो ना हो चलो हमरे लोग, और जब चल फिर बाहर से देखा सुना काम है तो हमरे पहुँचो, तनिक देर कही के चला जाए। तो हे ललका जीजी, घरे जाके नहाए लिहो, तुमसे बहुत बड़ी गलती हो गई। वो कौन हमसे बहुत बड़ी गलती हो गई दादा? हम घरे भी नहायन धोयन, और खाना पानी बनान, बुढ़ऊ खवान, सबका खवान, फिर मान तो यह निकली रहन दखिनहिया खिया है। करे दखिनहिया? हाँ, वह तो। ललका जीजी हमरे बड़े नहाए धोए, हमसे कौन गलती हुई है? जौन पुरवा जतना अतना किही, आज अकेला बनैबो किही हमरे सब गरन खेते को। अरे दादा, ओकर बात ना है, हम छुआ लाग ना है हम। और लब से आके चबत के हमसे बतावे लागी कि अब जने बाबा हुआ। यह समय हम भीतर उत्तर जाए लाग ना है, जानते ही। हम छुई नहीं तो कहते, अगर जाए घरे, अब बाबा लगा जाए, खुद बाबा नहावा लिए तो जाइए थाने पर। हमें हमारा बता देन कि अब हमें पाप लागे। अहिरिया मोरी मैया, आग लगे जरी जा, मने तोहरे अकिल बुद्ध ना आई है हो। आय, जब यसा समा रही हो तुमसे चबदाई चलियान, तो गप्पू को माई सारी, सारी गलती तोहरे है। तुह कहा कना रहा कि ललका जीजी तनिको बत्ते राम छुआ लागना है, हम ना छुआ। अब हम चली नहाई धोई, हम जतना घर का अपन लत्ता रहा, कुल लुगरी धोए फिर डारे आई। देखो दखिनहा है ना का? हाँ? सरासर इनका गलती है कि ना, जब ये ऐसा मेहरारू का देखे आँख फुटत जन छुई दे, तब बाद में कही दे, आज हम खाना बनावे लाग ना आया, हम छुई दी। अच्छा फुरे गप्पू माई पाऊ तोहरे गलती है। अरे अब उहे वाली हाल है, एक चनन दे गलियो ना हुआ तो देरो नहीं जेठान ना दोनों जनी, उन्हीं को से लगू। मने एक तो हम बताई थे, बहुत मेहरारू हुआ थी, छुई छवाई लेती, बतावे नहीं जाती कि हम छुआ लाग ना आया, ना मना छुआ। बहुत जनी हुआ थी कि उस गोड़ धैली है, धराली है, तो कहिए, आज हम भीतर जाए लाग ना आई है, 2 रोज से नहीं बनाई था खई का। तब ते जान पाओ तो आ घरे बार धोना हाथ। एक दाई से जमौतिया के माई के गन, अब उ गोड़ धैली है, बुजरो बताई नहीं। अब बाद में कहती हम छुआ लाग नहीं बनी, ऐसा खई का पानी नहीं बनाई था। और दादा हम रोज संझा दिया बारी थे। गन तो नहान धोन तो देता काके दिया बारे। काम बढ़ाई दी बरो धोन। तो उहे चिड़िया तो खेत में तुहू करू हमारे सथमा कि नहीं करू हो? ए जैसे तोहरे ललका जीजी ना अकिल बुद्धा ये ना जब से घूंघटवा काढ़े लागू। पहले वहाँ रहे कुछ कह दो मान जात रहो। हे देख नहीं, रहे दे, आज हमार मूड खराब हो गया, आज हम कैंसिल करीत बाटी। जानू, अब आज नहीं जाबो अब, अब जाई था बाहर धोए के मीज के फिर से नहाए। नहाई जाई था घर में मैक्सी पहन लिया, और जाना थी कि जब मैक्सी फैक्सी पहनी थे तो कहूँ बाहर नहीं डरी आई था। अब आज हम जाबे नहीं कर। तब रहाई दियो ना जाओ। ए मोरी मैया, छुई का दिया ना राड़े छिटकी पड़ गया रे, गर्मी के दिन हुआ नहान का जाता जाओ नहाई ले दादा। और नवा धोती निकाल लो पहन के चले जाओ, हुआ तो नवे पहन के जाबू। अरे दादा धोती धाती की बात है, तुमसे मांग के पहन के जाब का? हमरे है नहीं। लेकिन अब हमार बात ये आई गए कि छुई छाई दू तो हमार काम नहीं बढ़ा। तो छुए का तो तुम दखिनहा जीजी छुए हो चबत के। हाय रे मोरी मैया, कहो ललका जीजी, तू हम छुई दियो। आ दादा मन छुए रहो तो हम छुई दियो, अब चली हम हमारी बार धोई। सांझे हमू दे तक दिया बारी था, तो का करी हम? ऐसे ना मेहरारू का देखे आँख फूटा था, वो हम छुई, हम तुम्हें छुई दिहन। हाँ, हम तो ध्यान नहीं दिहन, ता सड़िया हमरे सड़िया छुआई दे रहा। अब भली भाई लसा समारा हो ना, तो बारे बारे ना डरियाल करो। अरे मने काहे ना डरिया, अपन काम बंद कर दिया बा। हाँ? यह कुल में जब रहे दादा, तो अपना जब ये कुल में रहे, तो दूसरे मेहरारू से तनी दूरे रहे चाहे। और तेका से तुरंते कह दिया चाहे कि देखो छुए छाना, मसा सामान आई है कि दादा समझ दिया हुआ तू बाहर हो। अब पुरखा पुरनिया बड़े बड़का घर में मने खाना पानी बना के दिया खाए। अब बार ना धोत वैसे वन्ने दे दियो, अंतर मंतर लिहा समझ भोग लागत है दऊ बाबा। तो जा दादा नहा ले भी सौकिया रहा है। कहाँ बाबा भागत जात, फिर कबो चली जाए बाबा के थान है। चलो ना, ये देखना, चलो घरे नहा धो, कान घास फाट में आज काम बढ़ा दी। हाँ दादा आओ, चलो। हाँ, इतना खुशी मना के गा बजा तो का हेरत रहन देखना है, क्या चला जाए बाबा के थाने। अरे हाय तो ललका जीजी का करा जाए, जाई का आज बात चल फिरा जाती केन पता कितने देर तक बाबा के देखावे सुनावे बैठी रहे हुआ, यह कहीं हमार बात सुने सब आएगा, जनते हो चल फिरा। ये तो है, ये है, सही बात है, बात कैंसिल करो, जौन देव बाबा करन तो नीक करन नहीं, तब और का। बुजरौ लोग बतैबो नहीं करी बाबा के बारे में पूरी बात। काहे छुई दिहू, काहे छुई दिहू, जाइत है बार धोए नहाए रे, बार धोए नहाए, का जात है, गर्मी में 72 दाईं वैसे सब नहात है। बढ़िया है, घर से ना निकली, अपन कमवे छोड़ दी। है नींदों को चुराया, ख्वाबों को जगाया, है मुझे कितना सताता है, ये उस लड़के पे दिल आया है, उस लड़के पे दिल। लेकिन तो हमार दिल तो कहूँ ना आया है शुरू से। अरे है तो छोड़े कुल गाना का करे गाई। हाँ, नहीं तो जब केहू से बचपन से प्यार नहीं करें तो का गाई? जे केहू से करे वरे वही है तो गावे। ये बाऊ, लाओ अपने अम्मा का बोलाई, अब अम्मा से कह दी कि अम्मा एक जने बाबा हो, ऐसे ऐसे उनके बारे में सुने ना है, और ना होए तो जाई वहीं दिखाई सुनाई। क्या जाना हमार बुढ़िया सुधरी के हमा मुहाए लागत, और मर्दू तो पूछते नहीं है, उन्हों पूछे लगता। कियन दिन बहुरी जाए, या अम्मा, अम्मा रिया, एक तो हमार अम्मा बहिर हो जाली, एक दाईं बोलाए तो कबो बोलबे नहीं करी, सुनबे नहीं करत। एक दाईं फिर ललाई तब सुनिए, अम्मा रिया। हाँ बहनी, का बच्चा? बोलाए हो बहनी जोर छल्ला? हाँ रे अम्मा, बोलाए नहीं, हियाँ आ सुनी। दादा और हरदम कमवे करत रहत है। हाँ हमार बहनी, कौन बात कही हुआ? तोरे बूढ़ा उढ़ा फोन फान तो ना आ रहा ढेर दिन पर? हाँ, कान का हो जा, फोन नहीं करती है शायद। मरी वरी नहीं जाती है, नहीं तो रिस लागत है। अरे रहे दे रे अम्मा, हमरे बूढ़ा के मरे वरे के ना मनाओ। हमार बच्चा तो उल्टा धार चले लू पलटो, एक तरफ अपने बूढ़ा मुहावो करे लू, और जो कुछ कहियो तो तोहरे खलु जात है। अरे तो का करी? अरे क्यों कहूँ मनाए मरत है ये, यही नाते कही था। मनाए मनाए के मर जाए ना, तो बाजे कहूँ मनाए दो के मर जाए, तो ऐसे दुनिया में करे लागत तो मनाए है, आधा मनाए मर जाता है। अच्छा तो बताओ बहनी, का कहत रहे? वह बकरी के लेड़िया बीन बीन फेंकत रहन। भत्तरी के का बकरी के लेड़ी बीन बीन फेंकत है, कल आगे बाहर दिया कर वही कुचरवा लेके। हाँ हमार बहनी, ऐसे करबे करबो। कुचरवा टूरा तो टूट गया है। अरे तो मंगाए ले बापा, झाड़ू मंगाए ले, लाठी बांध ले, और ऐसे बनाए ले एकदम कुचरा घात, बड़का झखरवा। हाँ, हाँ, जानी थे, जानी थे, बनाओ, एक परी बहनी का करी। या अम्मा। हाँ बहनी, का? ए अम्मा, एक ठो बाबा चला है निकरा है रिया। बाबा? आवत है घरा का क्यों? कैसे जान पाए बहनी तो बाबा निकरा चला है आवत है? भत्तरी के तो बतियन समझते, कही थे एक ठो बाबा निकरा है चला है, मने हल्ला है। कैसन हल्ला बहनी? अरे अम्मा, बाबा के बारे में तो जनबे नहीं करे, दतुला बोलता आवत रही। अवन हो नहीं रे, रह जाए, ऐसा फालतू उलझुल बात बतावा करत ही। ये तो जब तक दतुला कहत है, वनहु ऐसे नैहरे रहि रहे, तो ऐसे हमहू गौवा भर कहत होइहैं, जो छल्लो नैहरे रहि रहे। जब अपने महतरिया दूसरे बिटिया कहे डारत ही, तो हमन तीसरा कहत होई। अरे हमार बहिनी कही बाटी कि वैसे उलझुल कुल बक्कई नहीं। नाही, त शायद खेत को जाते नहीं तो जानू का। ना बगिया में आम रखावे जाती है, घर पकड़े यहीं के काम अब तोहरे शायद देखात है। घर है नमवा रखावे तो जो छल्ला मिली रही जानू। बड़की भौजी रही, सुखे भाई मेहरारू रही तो सब का झूठे कहत ही। अरे बाबा ये नहीं हुआ, अब अरे, ई एतना बढ़िया बढ़िया कुल बतावत ह, जौन होत ह कुल सही बताइ देत ह, जानी जात ह केतना साल केहू जी, कै साल बाद केहू मरी। अरे मोरी मैया फुरे बहिनी, तो चलतू ना होत, हमहू हाथ वाथ देखा ली, कै साल जियब, कै साल नाहीं। भत तेरी के तोका तो अपने चिंता होइगा, पहले अपने बिटिया के टेंशन नाहीं तो सोच पावत है, ई नइहरे बैठी है, बुढ़िया पूछते नाहीं। अंगने मर्दू हैं, ऐसे 12 टा लड़िका पढ़ा लिखा हेर के कइ दिहे रहू, अइसन बियाहो नाहीं करे के चाही। जौन मेर कइ के बैठी रहू, जौने लायक वह रहे वही लायक अपन कहूँ ना कहूँ से केहू आवत तो करबे करता। करिया करिया हम रहन गउ गोरहर गोरहर लड़के बियाह कइ दिहू, ऊपर से एको अक्षर पढ़े लिखे नाहीं आई, मान जान दर ससुरे में नाहीं है हमार। हियाँ हम कब तक ऐसे परी रहब? अभी जहली तू जियत हू, बप्पा जियत है, तब तक तो जानो मौज है। अरे तुम्हार बहिनी कै साल तार बुढ़िया जी, जब मर जाई तो जाए रहो, जहली जियत ही तहली कहीं रहो। हो देखो, हमरे बूढ़ा कितना बूढ़ा ना जाना, तू हमारी के मरी है, उनका परवे खाली पाकत, उसे पोड़ ही। तू ही मेर महियस लागैलू। अरे तो का करी बच्चा ना, मेर महियस लागी। तोरे बूढ़े बिटिया टिटिया है नहीं तो का जाना दरद। जेकरे बिटिया टिटिया रहली तो मेर महियस लागत है। कुपुत बैठ बैठ कुपुत सोचा करी था रोहर। एक जनी रहू लेकिन बियाह के बिलाई गन। हाँ तो है, यही नाते कही था कि चली जाई बाबा का ना हुआ, हम हथवा देखाई रे हरवा बैठा था रे हमारे हरवा में। हे हरवा? तो बनी ज्यादा दूर नहीं है। हाँ तो है, सोची था ना रे अम्मा कि साइकिलिया ले ली और साइकिलिया चलाते एक दिन चली जाई। आओ का बोला, बाबा से अपने दिल पूरा बतिया बता दी, अपने बुढ़िया के बारे में बता दी, अपने मर्दू के बारे में बता दी, सबके बारे में बता दी। तब जाओ बहिनी, बताओ तो क्या जाना कुछ निष्कर्ष निकलबे करे बाबा। फुरान है बहिनी। तब और का? अरे बहुत फुरान है रे। बड़की भौजी कहत रही, और का बोला सुखे भैया मेहरारू, और दतुला बतावत रही। उनके लोग कहत ही कि जौन जौन कहत है कुछ सही चला जात है। जब कोनो ना कोनो उपाय पूछब, देख लिहे रे अम्मा, हमरो दिना बहुर जाई। ना हमरे मर्दू खुशी मना के अम्मा आने आए, तहसील जुगर छल्ला हमार नाव नाई। तब जाओ बहिनी, चली जाओ, हमार बच्चा बात खाए सुनाए आओ दादा। क्या जाने कुछ बताए नहीं बाबा, उपैया तो दिना तोहरा भौजी हमार बच्चा भी पूरी जवानी यही पर हटू बिटिया तोरे ही खाली। तो क्यों साथे जाबू बच्चा? क्यों लेके जाबू? ना हो तो हम ही लिए चलते बैठा ले, चलते साइकिल तो हम पूछ पाछ ले कुछ बच्चा। हमरे मन में कुछ ना कुछ रहत है। भत्तरी के अब तो जाए भाई तो बाद में जाए। हाँ नहीं तो। हम तो का हम साइकिल ले बैठा लेबा, हैचत हैचत गर्मी में जब जान निकल जाई। पहले हम पूछ पूछ का आवत है, फिर देखी था। अगर सही जा तब तो जाना, का करे हम दौड़त जाबे। हाँ, हमारा बहिनी हो सही कहा थी। पहले तो पूछ पूछ आओ। हाँ, तो है। तो बहिनी कुछ लेतो देतो होई है बाबा। अच्छा, तेरो देखत सुनत होई है। अरे, हम जानी था का लेत देत हाँ। फोनवा लेके जाबे, 100-50 मंगिहैं, दइ दिया। हाँ, और कितना लिहैं बाबा बूबी हुआँ। हे अम्मा, सुनी, कहत कि सभे जे जात ही त बाबा कती कुछ ना कुछ खाए पिए कती ले जात ही रे। बाबा भूखे रहाला। अरे तो बनाइ दी कुछ, लिहे जा बहिनी। अब हत्तेरी के, कहाँ लेके जाब गर्मी में साइकिलिया पर लादि के? हाँ, नहीं तो इतने दिन बाद चलाई बोलाई, कहूँ सरक वरक के खेते तुम गिर जाई, जौन बनइबे उहो नाड़ होइ जाई, मेहनतियो तोर। जा बहिन, दे दे 100-50, कुछ खाइ लिहैं बाबा। हाँ, बउरही थोड़ा ना है, पहले जाबे देखाइब सुनाइब, जो कुल सही सही बताइ दिहैं कि हाँ कुल सही होता, तो अपने हाथे बाबा कती नीक नीक चीज बना के लइ जा। यो बात सही है बहिनी, तो ठीक है ना हमार बच्चा, तो जहिया जाए को तहिया अपन चली जा सौकेरे उठ के, नहा धो, और का करे गाँव में केहू से गवाइत करे जाबू, बतइबे न करो कहाँ जाइत है। वह तो हमहू सोचित है, का करे केहू से काहे जाब, जाब चुप्पे से बाबा के देखा के चली आइब, केहू नहीं बताइब कि गरहन बाबा बक हमहू देखा के आन है, बाबा हई कहे हऊ कहे, फालतू बात कुछ नहीं, केहू कही बहिनी तू नहीं गऊ, बाबा ठुफुरान है, करे कहूँ नहीं गए, केहू से नहीं बताइब, चुप्पे जा। वो तो हमार बहिनी रहे तो सब ये कही बड़े कष्टी में हई, तब नैहरे परी रहत ही, और बाबा बूबी लगे दौड़त ही हर बार। चुपाई मारे नहा धो ले बहिनी बिहान, और निकल जाओ, अच्छा जाओ, देखा सुना आओ। सही कहत हमार बचवा, जब इतना फुरान है, सबको कुछ ना कुछ करत है नीक, तो तुहू चली जाओ हमार बचवा, कि अंतार भला हो जाए हमार पुतऊ। हाँ तो है। हिल जाई पूरा जिला जिला ये बलम, हिल जाई पूरा जिला जिला ये बलम, साड़ी लइ लिहा चमकीला ये बलम। ये मोरी मैया, तनिक दखिनहा के देखो हाल, ई का करती है दादा, ये पानी में टहिया आवत। अरे हे दखिनहिया, हे दखिनहिया, ये आते, हे सुनो ई। हे, यह हरिया ढेर फुलान रहा, नाको हरिया पौरत रहा। अरे दादा, तू पहिले हमार बात सुनतिउ। आ रुक जाओ ललका दीदी, तूर ली तब सुनी। अरे कहूँ तूरे में ढेर घरी लागी, का करे तूरती हो ई कुल हो? अरे सोचे रहा लक्ष्मी माई चढ़ाए देबा। वैसे देखती है, एको कौड़ी नाहीं रह के चली गई। दइ डारेन दादा बाबा का। तो वहाँ मोबाइलिया महिया देखन है, गूगलवा पहिया सर्च कइका ललका दीदी, कि कहत कमल का फूल चढ़ाओ, तो लक्ष्मी प्रसन्न होत है। अरे सुन, सुन, जानते कि नाहीं जान पाए, चल फिरा लौट आई बाबा के वर से। पूरा है, हमरे लोग जानी कि अभी जाई, हाँ। अरे गई लौट के आई, और कहत 1 एकड़ जमीन लिख दी बाबा का, जोने मामा बगियावा लाग है दादा। अरे रे मोरी मैया, बौराई गए न सुनी का, पूरा है ललका जीजी, चल फिरा बाबा का 1 एकड़ जमीन लिख दी बगियावा मामा वाला। आई रे दादा। तब और का, हियाँ तू आहिउ कमल का फूल तोड़ के लक्ष्मी का प्रसन्न करे कत्ती। हुआँ देखो है, चल फिरा फिरा बाबे का प्रसन्न करे मुतारू। अब इतना ही नाहीं, हौसिल्ला पड़वक बियाहो बाबा करा दीन। अरे जवन सुन्नर पूरे गौवा में हल्ला है। हाय रे मोरी मैया, कैसे सुनियो ललका जीजी कुल। अब गौवा भरे में हल्ला है, तब सुने हुए दौड़ी कान तुहूँ बतावे कि जौन कहत रहे चल फिरा, चली जाओ, चली आवा, तब चलो। ई नाहीं, कहत रहन कि ना हो चल फिरा से पहिले चली चलो। ऐसा मने कुछ, तो वह गई लौट आई दादा। अब चलो हमरे लोग हई आई एक रोज। अब ललका जीजी अब 4-5 रोज अभी हमें हर नाई जा पाइबा। तब रहा ही तो छोड़ो, कैंसिल करो। जीजू ना अभी जा कहत ही, सोच रहन तुम्हारे लेकर चली, जब तो तुहूँ कैंसिल करत ही। तो अब 4-5 दिन हमरे ओर से कैंसिल है। हाँ तो ठीक है हमारा ललका जीजी, तू ठाड़ी रहो, दो ठो कमलवा तोड़ ली तो हमहू चली तोरे सब घर। जा तोड़ लो हाली। तब ना हो ना देखना है, तो हमहू कत्ती तोड़ ले, हमहू ना होई नहाई के चला चढ़ाई दे भाई। यह लिया। अभी तक हमें सिखावत रही कि चल फिरा बाबा खुश करे लागी है, तो लक्ष्मी का प्रसन्न करत ही। कहाँ अपना हमरे देखी देखा करे लागी।